लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं भरत हन, कुल तार आज काट देबे जौन बा इनकर सन। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। तो यार लइटिया काटा था का हो? अरे यार, किसी कुल तरवा काट लिया होता। ओ भैया, हो। हाँ। का हो? कैसे राजू, तू तरवा काहे काट दिया था यार? 6-6 महीना लाइट जलावत जात है, एक्को बिल जमा नाहीं करत है। दू दू तीन तीन ठे पंखा जवन बा, कूलर जवन बा, एसी कुल जवन बा, तोहरे समन के बाप पावर हाउस गाड़े हन का जवन बा, लाइट बिल नाहीं जमा करत जात है? अरे जेल में डाल दे, 6-6 महीना सड़त जावे जवन बा, 2-2 साल जमानत न होई तोहार समन के, जाने का समझत जात है? ठीक बा भैया, काट ला, काट ला, लेकिन एक बात ध्यान में रखे आज से। अब नीचे जिन उतरे, काहे से कि जमीन जौन बा ना, ई हमरे बाप का है। अभी तारा ही तार ऐसे निकल गया है और नीचे अगर उतर गया है, तोहार गोड़ काट फेंक दे, तारा ही तार निकले अब। समझ लिए? जा, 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 तार तार निकल, जा।